अब आए हैं, अब पहले यहाँ पे कुछ व्यवस्था हो जाए, ओकरे बाद तब भरपाई। अरे, ऐसे तू करत रहा। अरे, मैडम जी। हाँ। बढ़िया बा कि हम लोग उतरी के आ गए। हाँ, बहुत अच्छा। नाहीं तो ई एसडीओ मार तब्बे हमरे हथवे गोड़वे तूर दिया तब्बे। कान कहिए तोहरे के कैंप लागी, कान कहिए लागी। लइटिया वाला दहिजरा पूतन नाई कहतिन कि आप लाइट लगाई दी, मरत है गरियावा नाई जात। तब का, काहे ना गरियाई? के हम लगवा। मैडम जी। हाँ। वो बिल उल तो या समय जमा नाहीं होत बा। नाहीं, या समय बहुत सारे गाँव में नाहीं जमा हुआ है। नाहीं जमा नाहीं होत, वो तो बतिया हमें मालूम बा। हाँ। लेकिन समस्या यह बात बा, वही वजह से तनख्वाह रुक गए बाटे। हाँ। और हमरे जो जेईओ साहब परेशान हैं। बहुत परेशान है भैया, घर से मेहरारू सुबह में खदियार जाते हैं कि जाओ कुछ कुछ तो लेके आओ। जेई साहब परेशान ना हो, एक चीज कराई बा। मैडम जी, देखा जाए कि आपके खम्मा का जौन कुल हुए है मीटर उटर के, या तो आदेश करावा जाए और या तो हम लोग का सैलरी सैंक्शन करावा जाए, जल्दी से कराई दिया जाए, तब हम लोग का गाड़ी चली। और नाहीं तो आप कुछ आइडिया दो, जहाँ दिन बिल उल ना जमा हुए, ओकर आइडिया दिया जाए, और वहाँ चल के जो बा कुछ दिमाग लगाई जाए, बिल उल जमा हुए, ओकर बाद तो कुछ विभाग में कुछ पैसा जमा हुई, तब कुछ ना कुछ सोची हम लोग के बारे में। एक मिनट, पहले हम देखें किस जगह मतलब बिल नहीं जमा हुआ, किस किस गाँव में। तो दिया के लिए जल्दी ओकर बताओ कौन कौन गाँव। जल्दी देखो। जल्दी देखो। झगड़ूपुर गाँव में अभी बिल नहीं जमा हुआ है। अरे झगड़ूपुर तो हमरे ही क्षेत्र में बा। तुहें एक दाईं कहे रहेन ना। का? कि चली के वहाँ खम्मा उम्मा लगवाई दियो, पास कर दियो, वहाँ चली खम्मा लगवा दियो, मीटर लगवा दियो, उनका चालू हो जाए। ए जेई साहब, आदेशो तो होई रहा, तो खम्मो गिरा नाहीं रहा का, गिरा नाहीं मिला रहा का? बे, तोहरे लोग भुलाए जात हो खम्मा तो गिरा हुआ है। अरे आदेश तो करे वाला मैडम जी हुआँ, हम ओकर बाद में सैंक्शनो करवाई दिए रहना वहाँ। लेकिन आप एक आदेश कइ दिया जाए कि खम्भवा मतलब 10-20 दिन में पहुँच जाए, भले लइटिया ना आई जाई और बिला चिपकाए के ओकर बाद में कुछ वहाँ से उकर जाई। ठीक है, पहुँच जाई। हाँ, ओका आदेश आप करवा हाँ, मैडम जी, पावर तो ना हाई चाहिए, जैसे तार पावर है, इसमें हाई पावर चाहिए। हाई पावर दी है मैडम। हाँ, मैडम टाइट है, वो दिक्कत नाहीं बा, हाई पावर दी है। ठीक बा? मैडम जी का एकदम पावर हाई है। हाँ, पावर। ठीक है मैडम, पावर एकदम हाई चाहिए। हाँ, ठीक है। हाँ, चलो, चलो, दौड़ अब चली था वही, आज वही अपने ही इलाका में चल। हाँ, चलो, ओका जो बाटे। मैडम जी, तू ही देखे देखावे के बा। हाँ, तू ही काबू तबे तू ही देखबू, तू ही देखइबू। हाँ। हाँ, ठीक बा? चलो, ठीक। हाँ, जा, चलो। अब मैडम जी, हाँ। कब तक हम चल, चलो, आज ले ले। हाँ, चलो, चलो। टेंशन ना लो, तार परमिशन जल्दी मिली। हाँ मैडम, जल्दी करवाए दियो, काहे से हम बहुत एकदम जान लिया जाए। देखा जाए, एकदम हम परेशान एकदम होइ गया। टेंशन ना ले, तार पर सेवा करे रहो, सेवा करे रहो, मेवा तुम्हें जल्दी मिली। No, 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 no. Madam जी के एकदम जान ले कि जम के सेवा करो। जो सरऊ देखाए पड़ा ना, तो कहते हो दफना दीजिए, पकड़ के। तुरंत ही पकड़ के मारो पहले। तो लाइट बिल 10-10, 15-15 हजार रुपया आवत है यार। भैया, कहाँ पे यार लाइट ना है, हाथ गिराए लाग यार। मैडम जी। हाँ। अब आइ गए है, अब पहले यहाँ के कुछ व्यवस्था होइ जाए, ओकरे बाद तब बताई। अरे, ऐसे तू करत रहा। अरे, मैडम जी, हाँ। बढ़िया बा कि हम लोग उतर ही गवा गए। हाँ, बहुत अच्छा। नहीं तो ये जुआ मार तब हमरे हथवे गोड़वे तोड़ दिया तब। हे एसडीओ साहब, हाँ। बासी भात खाए के तो नहीं आया हो? बासी भात नहीं, भेली भात खाए का है। भेली भात? हाँ। मैडम जी, तुम भेली भात खाते हो? खान गिरिन खप्पा से। अरे, अब का कही मैडम जी, चलो। हे, चलो, ये कुल बैठा। हाँ, ले लो भैया। चलो। चलो। हे, अरे, मामू के चाय कमीशन। हाँ, कमीशन कमीशन का चिंता ना करो। मैडम जी हमार प्रमोशन करी है ना, ओकरे बाद में तुम्हें कहाँ पहुँचाई दिए, हाँ। एकर पता नहीं। तो एकदम ऊपर, हाँ, एकदम ऊपर। ऊपर हम नीचे में रहेंगे। हाँ, नीचे में रहबो। लेकिन तुहैं ऊपर पहुँचाइ देब। खम्मा के ऊपर तुहैं। हाँ, ठीक, ठीक। हाँ, ठीक। हे भैया, देखो तनिका तो। ई झगरूपुर गाँव हुए? हाँ, झगरूपुर गाँव। जीतू घर कौन हुए? ये हुए भैया। हे मैडम जी, मिल गए, मिल गए झगरूपुर के जीतू। अरे यार भाई, मैडम। जीतू किसका नाम है? मेरा नाम है। हे मैडम जी, ऐसा बैठ जाओ भैया, भैया, ऐसा बैठ जाओ। 10 नहीं, 50 मंगिए तो हम देखते थे। हे। ये एक बार ना, तुम हियाँ बैठ जाओ, कोनो दिक्कत ना हो। हाँ, ठीक है, कोनो बात। देख लियो, देख लियो, इनका बिला उला देख लियो तनिका। हम लोग बिल चेक कराए, बिल, मीटर देखो, मीटर। भैया, पंखा उंखा चलत नाहीं बाटे, तो मीटर नहीं हमार हउ, देख लियो भैया, का कह सकित है। हउ का मतलब? हउ का हउ के मतलब क्या होता है? तो हाथे डोला के भैया हवा खाए के पड़त है। अच्छा। हाँ। अरे, तो चलत नहीं है। हाँ। बड़ी मस्त है बहुत यार। चलाओ, सही चलाओ ना, हमहू जाए, बहुत सूरज पहले लाइन लगाई दी बहू। बड़ी बात ये आवत बा। बड़ी बात नहीं है तो का है, बताओ। इनका मीटर चेक करो, देखो, ज्यादा लाइट तो नहीं आवत बा, इनका चल नहीं रहा है इनका पंखा। शहर का हाथ से कमा कान गर्मी में देखो तो कितना करिया हो गई है। ओकर वजह हम देख लेन, हम देख लेन कमी का बा। तू वजह ओकर देख लो, बताओ। लाइट उसमें डबल आ रहा है। डबल का आई, जब से स्टार्टर यही नाते उ चल नहीं पावत बाटे। नहीं बाटे। लइटिया लाओ। मीटर दिखाओ। मीटर ले जाबो ना, मीटर दिखा के लाओ जीतू। हाँ, मीटर दिखाओ। चलो, मीटर आओ, आओ, मीटर दिखाओ। आओ। लाग। ये है भाई। हाँ, ठीक है। ए मिस्त्री, मीटर थोड़े बढ़िया लाया, कुर्सी उर्सी दियो। मैडम जी, हाँ। इनके मीटर में 33,000 आवत बा। अरे मैडम जी, मने कुल सोच बा, मने बना बिगड़ा बा कि कुछ उल्ट पलट गए। हे मैडम जी, तबे 33,000 पावत बा, तबे हाँ, ई बात तो समझ में आई। अरे इंजीनियर से कुछ बात करे के पड़ी। तो बा 33,000। और चाही? 133 चाही ओकरे लिए। ठीक, ठीक। हाँ। चलो, ठीक बा। हाँ, 100 और बढ़ाओ, 100 और बढ़ाओ। बढ़ाई दी? हाँ, बढ़ाओ, 100 और बढ़ाओ। बस, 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 बस। अब चली हो, अब चली तो पंखा। ए भैया, अब परेशान ना हो। अब पंखा हाँ, बिला देख लो, बिला। मैडम जी कहे दियो। 50,355। भैया, तार लाइट एकदम सही होइ गया, ठीक? हाँ। अब 1 घंटा तार पंखा गरमात लागी। हाँ। 1 घंटा पंखा गरमात चले लागी एकदम बढ़िया से, ठीक है? फिर तार आई है 50,355। और देख लो, तुम्हें 1 रुपये छूट दे देते ही, हाँ। 354 रुपया दो, 50,354 रुपया दो। लाओ, मैडम जी वाले कह दी। हाँ, ठीक। अच्छा, मैडम जी के कह दो। मैडम जी, इसका इनको तार हुआ? हाँ, ये हमार हुआ। हाँ, हाँ, कह दो, ले भैया। हो गया। हाँ, हो गया भैया। अब ये मैडम जी 1 लाख। चली। ए भैया, तार पंखा अब चली 1 घंटा का। हाँ, ठीक है भैया। हाँ, और चलो वहीं कपड़ा निकाल, निकाल सो, कपड़ा निकाल, निकाल चला सो। नहीं, नहीं भैया, सही बात है। अरे अच्छा, बाद में मिलो यार, फोन कियो, हमारा नंबर बा ना, फोन कियो। हाँ, ठीक है, ठीक। हाँ, कपड़ा ऑफिस में आ जाओ। को डार्लिंग, इतना गर्मी होत है, ये पंखा हाँकत हाँकत एना कब तक गुजारा होई? अब की लाइट विभाग वाले उतना सारे तो मीटर ठोकवा दे। मीटर बनाई लगवाओगे? मीटर लगवाई ली तो कम से कम पंखवा ना यहाँ के परी तू है, जौन भी ना डोलावत हो। डोलाओ तना कस के, गर्मी लागत बा तो। हाथ पिराए लाग डोलावत डोलावत। हाथ पिराए लाग तो का करबो? आवे दे मीटर वाले इनके, अब की लगवाई लेत है। अपने हियाँ कैंप वैम्प कहियो लागे, लगवाई दी मीटर उटर। कान कहिए तोहरे के कैंप लागी, कान कहिए लागी। लइटिया वाला दहिजरक पूतन नाई कहतिन कि आज लाइट लगाई दी। अरे मरत है गरियावा नाई जात। तब का, काहे ना गरियाई? अरे की हम लगवाई ली। झिंगुर, ए झिंगुर। ए मैडम जी, हो। तनिका तू। के हो भैया? लाइट वाले। लाइट वाले। ओहो, ये तो सोचत हैं लाइटिया वाले आ जाता तो। मैडम जी, आओ जी। सुने हो? हाँ। अबे तो मनौते रहे, लाइटिया वाले आई गई। अब देखो, है देखो, ये कौन साहब हुए? तो कोनो मैडम आए हैं, अधिकारी हो। बड़ी लागत। मैडम जी। हाँ। तो लागत है तुम खूबसूरत है। हाँ। वोल्टेज बहुत हाई देखा दो। हमहूँ देखत है ऐसे। झिंगुर इतना बढ़िया मेहरारू पाई जी, हमें पता नहीं रहा। अब इनके घरे 1-2 घंटा लाइट के काम कई जाए, झिंगुराइन के जना लाइनिए पाई जाए। झिंगुराइन तो 440 वोल्ट के लागत है यार। बहुत पहले गड़ गए हैं। अपना हो मैडम जी से खूबसूरत है यार। अरे मर्दे, अब का बताई, दूसरे के सामान सबका नीक लागत है। इतना हाई पावर पाए जाइए, हमरे लोग को पता ही नहीं रहा। हमरे लोग तो सारे वोल्टेज में पर आए हैं, सारे ट्रांसफार्मर पर तो तोहार क्षेत्र जो और बहुत तुही जानबो, हाँ। लेकिन अच्छा कोनो बात नहीं बा। लेकिन एसडीओ साहब, इनके घरे 2 घंटा काम करो। हाँ। और झिंगुर का लेके जाओ मीटर के लगे। हाँ। और तोरी झिंगुराइन का हम सेट करत ही। सेट करत हो? हाँ। नहीं, ऐसन बा तो झिंगुर के लगे तू जाओ। बे, तू नाहीं समझत हो। हाँ। हम तुही खत्ती सेट करत। कहो मैडम। का हो? जौन मैडम आ हैं, हाँ। ये लइटिया वाली। हाँ, का हो? बहुत खूबसूरत है। हमार जेरा का तो 2 मीटर ठोकवाई ली। जा, उन्हें लेके तू रहो। ए मैडम, जल्दी मीटर सीटर लगवा के तनी जल्दी दे के अपन काम करके जाना, हमरे दुई परानी हो जाई झगड़ा। सुनो, इतना टाइट ना बोलो, कोनो फ्री में ना आए, ठीक है? तो समझाए दिया करो ठीक से। गुस्सावा ना जाओ, ई हमरे बस में ना है, नहीं ना तो हम आपसे कहत है। तो अच्छे से बताए। अरे तुमसे सुनर ना है, जाए दो, मीटर लगाओ बाबू, हमरे यहाँ मीटर लगाओ, ठीक बा? ए मैडम जी, मीटरवा देख ली तनका। चलो, मीटर कहाँ है? ए झिंगुर बाबू, तने आपन मीटरवा दिखाओ। जा, जा, जा। जा भैया, बढ़िया मीटर लगाओ, गर्मी हो। कुल काम होइ गया, अब दे दो हमें। अरे यार, काहे चौंकत हो झिंगुर बाबू? रसीदिया मांगत है, रसीदिया, रसीदिया। अच्छा। रसीदिया दे दिए, ओका जौन बाटे पैसो, कुल जौन बाटे मिला जौन बा, ओका कुल दे दिए। कितना? 373 रुपया। भी खाली ओथुआ का, मीटर का। मीटरवा के? हाँ। ए, और कुल ये पहले करवाई लिए रही हाँ, का? करवाई है, का करवाई हो? अरे, उहे मीटर वाला कमवा, कमवा पहले करवाई लिए। अच्छा, मीटरवा। का जो चौंक गया होगा? हम कही पहले कराई ली, तू ही ये बतिया करत तो हमें थोड़ी चिंता होई। तुम्हें अपने मेहरारू भरोसा ना है, एकर मतलब। तो कैसे पहले कराए रहे, लगवाए रहे मीटरवा? लगवाए रहे। कैसे? रामपाल एक दिन आए रहे, कहत रही है। रामपालवा दरघटिया बा, ओका बलाई लगवाए रहे मीटर। तो वही तो करवाए रही हैं। अच्छा भैया, तो लोग का पैसा कितना हुआ बताओ? दो, दो, 373 रुपया। 373 बा? जाओ, एक बार तू ही दे दिया, तू। गरम जाए। गरम चलते दे दिया तू कहा। ए यार। अरे पैसवा वाला पैसवा का तू गरम चल के दे दो और का? ए यार, तू कितना सक्की मेहरारू हो। मर्दे, तू अपन काम करो, लेके आओ, बैठो, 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 नहीं, बैठो, बैठो, बैठो। नहीं, अब हम नहीं रुकब। भाई, इनके लोग मर्दे नहीं ठीक मनाई हैं। ए भैया, हेलो, वही से सब गूगल पे कर दो, गूगल पे कर दो। हाँ, लाओ गूगल पे। हाँ, गूगल पे। ए मैडम, ये तोरे अकाउंट में डलवा लेते हैं। हाँ, मैडम जी का अकाउंट। हमरे वाले में डाल दो। नहीं, मैडम, मैडम। अरे, हमरे अकाउंट में कहाँ चाहिए? नहीं, मैडम जी वाले में डाल दो। हाँ, मैडम वाले में डालो। सही है ना? हाँ। हाँ, ठीक है। ए, फिर कहियो करवाओ कोई तो हमसे संपर्क करियो। अरे, कौनो बिजली संबंधित कौनो काम रही, ओका करावे खातिर। वैसे बोलो ना, कोनो काम करवाओ के रही। हाँ, उहे, तो उहे तो कहे ना, कुछ हमसे केतना करवाओ तो लोग यार, चिढ़े तो हम नहीं समझ पाते। यार, नियत नहीं ठीक है। बस साहेब, ऐसन कौनो बात नहीं बा, बड़का बाबू। अधिकारी हो, यही मेरे बात। अरे, बड़का भैया हो, बड़का साहेब हो, ऐसन कौनो बात नहीं। हम लोग यार अधिकारी मने अब हम लोग भैया, ई मेरे अगर मेहरारू पटाव चलत तो यार, जे घरे जाते हैं, मेहरारू नहीं पट जाई है। नहीं, हम लोग करी भैया, हम लोग इतना घटिया थोड़ी है। नहीं, हम लोग का क्षेत्र में घूमे के रहता है। अरे वो है जौन बाटे, ये गर्दा रही है, ये देखो हम कहन उतार अरे तू गर्दा झरबो कि हम झार? अरे अच्छा ठीक हो, बहुत तुम झारो भैया, अब हम चलो। लाइट, लाइट लगाई दियो। काला कमवा बन गया। तो झिंगुर के झिंगुराइन से अलग कइ देबो। झिंगुराइन के चक्कर में है, झिंगुराइन कम मिला है। वहीं फिटरे बोलाई। बिगाड़ दे रहा, काहे ला जब झिंगुर ना ला दिन तो अकेले बोला लेती। अच्छा ना आए, जल्दी है बोलाई है। हाँ। भाई, ऐसन काम की है भाई। हाँ। हाँ, नहीं है भाई। अच्छा, झिंगुर भैया, चलते हैं ना। बाबू। मैडम के ख्याल रखो। भैया, मैडम का ख्याल रखो। अरे हम कुल घटिया है। हमहू कैसे लागे? बिना तो मरियन तकते नहीं। तब मैडम जी चले? हाँ, ठीक है। चलो, चलो, चलो। ठीक है, अच्छा भैया, नमस्ते। नमस्ते मैडम जी।